भैया तुहें बलायन है। अपने कहूँ बड़के बप्पा के देख्यो है? देखित बा कब्बे नाई से, कहूँ देखात नाई है। कहूँ देखे हो तो बताई दियो। देखेन तो है, वन्ने लागत है सुखे चाचा से थोड़े रहे। वही कहूँ पिपरवा के तरा दोनों जने बैठा हैं। सुने में आए रहा कि सब जने प्लान बनावत रहिन कि वही दारू वारू लेके आवा जाई तब पिया जाई। अच्छा ठीक है भैया, ठीक है, तू जा, हम खोज लीत वन्ने। ठीक है बड़की अम्मा, हम जाइत है। जाना नहीं, जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। बनवारी भैया, जेतना तू डेरात हो मोटका भौजी का, एतना शायदे केउ डेरात होई। अरे मेहरारू से एतना नाई डेरावा जात है, मेहरारू का लाते के तरे रखा जात है, लाते के तरे। अरे सुखे, का करी भैया, डराए के परत है। अरे उ भैंस यस बाय हाथी यस, दुई थरिया तो खात ही, का करी? हम सिंगल पसली के मनई, उ फूंक दी तो हम उड़ी जाब। यही नाते डराइत है भैया, और कौनो बात नाई है। अब्बो बनवारी भैया, अगर तू शुरू से लगाम लगाए होते मोटका भौजी पे, ई मान के चलो जौन आज तोहार दशा है, ई ना हुअत। हमार बियाह हुअत है, देखो हम कस लगाम लगाए रहब अपने मेहरारू के ऊपर। कोई तो तोहार सलिए ना हमार मेहररुआ, देखो ही हम कैसे राखब, कैसे तू राखे हो। अरे बाऊ, का करी हो सुखे, हम शुरुए से दबाए कुचलाए के आई गए भैया, तो का करी? अब तहार आवत ही, तू राखेव कैसो। अच्छा, ई दहिजरा पूतिया बैठा बाय एकरे सुखवा के सथवा। और ई का इनके मन मा जहर भरत है? रुक जाओ दहिजरू पूत, हम सुनी थे पिछवा खड़ी होई के। आज फिर तोहरे दोनों जने क हम काढ़ब। भैया, कहो तो हम तुहें एक उपाय बताई। ई मान के चलो, तुरंत तोहरे कब्जा में तोहार मेहरारू होई जइहें, मोटका भौजी। काव कहो सुखे? अगर सही में कौनो ऐसन उपाय हुए तो हम्मा बताओ। तो फिर सुनो कान खोल के, तुहें तिनका का हिम्मत और ताकत लावे के परी, तब काम होए पाई। जौन तू मुँह लटकाए के बैठा हो, ई नाई होई। मुँह लटकाई? मुँह के लटकाए के बैठा है रे सारे? खवा बताओ, कौन आइडिया बा तोकरे लगे? कवन जुगाड़ बा मेहरारू का काबू करे में? कैसे कई जाए? सुनो कान खोल के, मोटका भौजी तुहें कुछ भी कहाए, कौनो काम कहाए, तुरंत नाही करो, तुरंत उनसे लड़ी परो, उनके बात सुनबे न करो, जान गयो? देखो ऐसे दो चार दाई करबो, देखो कस काबू में आई जइहें। ओकरे बाद में प्रेम से बोलिहें, प्रेम से। कहो, हे, हे का करत हो बैठ के पेड़वा के तरा? मने तुहें हम कहे न कि जाओ रसनवा ले आओ कोटवा पर से, कोटवा पर राशन बटत है। तो यही तू बैठ के दहिजरा पुतवा के संगरिया बैठ के हमार बुराई करत हो। डरायो ना, डरायो ना तू बनवारी भैया, जौन तुहें बताए है ओका याद रख्यो। सीना में अपने ताकत रखो, ताकत। हाँ, हाँ, सुखे, हम समझ गए। का हुआ रे मोटकी भैंसिया, ज्यादा चपर चपर करबू तो उहे जौन तोहरे पिछवा झड़वा का जौन दरिया लटका है, तूरी के वही से तहार मुड़वा फोड़ दियब। हाथी यस देह बनाई लिए, सोचे छु डराई जाब। डरेंगे नहीं हम। देखियो भैया बाबू लोग, ई दहिजरा पूत खवा भर दिहिस। तो देखो एकरे केतना बात निकरत है। अब इन्हें हम मजा चखाइत है। देखत हो भैया बाबू लोग कैसन जबरदस्ती करत ही हमरे साथ में। हमार हमरे घर मा रहकुत नाई बाय। वीडियो पसंद आई हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब, फॉलो करो। मिलेंगे अगले वीडियो में।